भाई। आवा। भाग बे, भाग। भागा। भाग, भाग, साले। पागल सारे। चोर सारे ना यहाँ, ये डकैती करे। भले करे, देखाए न पारे, अगर ना देखाए न, गोड़ हाथ तोड़ के मारो, निकुल जाबे सारे, भाग गया। अरे राम राम, इतना घाम लागत है ससुर। का हो, कहाँ जात है? यार भैया यार, सुने यहीं देखा तो क्योंकि यार भैंस वैंस बिचात है और साला भूल गए रास्ता, इधर उधर चला गए यार, आज कौनो मिलबे न भा कौनो जानवर। भैंसो गोरू खरीदे लागे हो? अरे का करी यार भैया। कब तो यार खरीदे लागे? अरे होई गयो आज एक महीना 15 दिन। पहले तो बोकरी लेत रहे, अब कैसे भैंस गोरू खरीदे लागे? अरे जौने मिल जाए यार, बड़ा जानवर में ज्यादा फायदा है, ये बिना हम सोचे सारे कहाँ भैंसे गोरू खरीदे। केकरे हियाँ जात है? अरे यार, यही चिखुरी खिया बताए रहे क्यों? कहाँ चिखुरी? नाम सीधा बताओ, ये चिखुरी के खड़ा ना बा। अरे यार, है क्यों पुरनिया तो जा हेरा। चिखुरी यार, काहे गरमात आवा? गरमात ना ही, जा यार हेरा। ऐसा का ये गर्मी पूछता है? पता नहीं कहाँ सारे ना जाइए भैंस गोरू। इतना नीक देखता है, मेंटेन जूता पहने यहाँ बना है, भैंस गोरू ले आए हैं। अरे बाबू, काहे गरमात है तो यार, गरमात है, इमू रोड खड़ा हुआ, भागा इमू। जा गाँव में हमसे जी अरे पूछा। रोड तो हाँ तोरे बाप के न होए बाबू। हाँ, बाप के न होए, हमारे का कर दिया? का यार? आयो रे माँ। नौटंकी ना बताओ, का दिक्कत है तो का? अब भाई ठीक है भाई, देव नौटंकी वाली बात जिन करे। साले का खोपड़ी तोड़, बताओ यार, खोपड़ी तोड़। जा गाँव देखा, जा, भागा। काहे इतना गरमात है बाबू? कहाँ यार गरमात है? तो बताए जा, आराम से चला जाए यार। बतावत तो है, इतना बढ़िया जूता मोजा पहले देखत है, इतना बढ़िया तू आज भैंस गोरू खरीदे लायक है। अरे यार बाबू। तोका बढ़िया नौकरी करे के चाही, पता नहीं का हमका लगता है चोर चंडाल तू है। चुप रहता है कैसे यार। दिखाता है यार, एकदम चोर तू दिखाता है। अच्छा छोड़ा, बा, आज मेरा बाबू, तू बतावा कहाँ बा? जा वही कहती आ जा। यही? हाँ, जा। सही, सही, वो कहती है। हाँ, जा, वही कहती है, चला जा, इहाँ से नहीं, मूड खराब होता है। अरे, चुप रहा यार। जा, जा, जा। जा, जा। जा, जा, चला जा, मूड दिन खराब करे। यही कहती है, बताए इसका, यही कहाँ धरा है हमके, पता नहीं। जात है देखे। घरा तुझे बताए रहा चिखुरी के, का नहीं यहाँ कि नहीं। कहो चिखुरी, यहाँ हो? चिखुरी। ये घर ना देखाता है। का आदमी कहाँ है, बड़ा गर्मी है, का बताए। चिखुरी। का हुआ दोपहरिया में चिल्लाता? अरे सुने तोरे भैंस गोरू बिचाऊ है का? हमरा नहीं बिचाऊ, भैंस गोरू यही बगलिए बिचाऊ। तोरे ना है कोनो जानवर ना? नहीं, हमरे ना है। सुअर उअर ना दिया है? नहीं, हम सुअर। हम जाने सुअर उअर पालत। कौन हिया? अच्छा। और का? कौन कहती है घरा? क्या ही बगलिए बा। अच्छा ठीक है, जा, जा, तही देखी थे। से भागत यहाँ जैसे लागत है जियरा निकर जाए, माई। नहीं के खाए ले। खाए ले जौन सुख रूप पावन है, ये गर्मी में जान, इतनी गर्मी है, कतौ घास कोई मिलत ना है। और ये भूसे खाबू। अरे, कहा तही? हाँ। चिकुरी कहन हमरे एक ठोर बिचाऊ है, वो पड़वा। हाँ, बिचाऊ तो है। बेचबू? हाँ, बेचत तो है। तो बड़ा खड़ौना खियावत उयावत ना रही है। अरे, इतना बढ़िया है, अबे तो ओका खियावत का और बाढ़ के लग्गा हुई जात का, अबे कितना दिन का है, साले भरे तो पड़ौना ही आटे। अच्छा, का दाम मांगत है? 12,000 मांगत ही। चुप रह, तू 12,000 के पड़वा है। नहीं तो का, पैसा दे दी का? सही सही बताओ, कितने देबे? आ सही का, सही तो बताओ, तही झूठ नहीं बोलते। ए, किलनी विलनी लागी है, बड़ा दिक्कत। कहाँ यार, एक किलनी लागी है, कहता तो का देखात है किलनी? और का एकदम मतंगहा, मतंगहा है। मतंगहा तू ही रहा, वो पड़ौना मा उसी लगे थी। अरे, अब हमका एमे पड़ौना में लगाया, हमार जतिये ऐसे याद का करी। तो उहो के जतिया वैसे ना, जब तनिक बाढ़े में तो मोटाए। अच्छा, बताओ कितने के देबू? बताए तो 12,000। अरे, बताओ ठीक है। आ, तो तू बतावा ढंग से, हम ना बतावत है, तू बताओ कितना देता है? 3,000 ले। 3000 ना, जैसे आया वैसे लौट जा, ठीक है? तोका 3000 ला देखा, 3000 का देखी बोकरी ना आई। हुआ पड़वा। कैसे बताओ तुम? बताए तो 12,000। 12,000 ला ना, कुछ कम करा। भाई, बहुत कम करा, 150 जिन देहा, बस। 150 ना, सही से बताओ। आ सही सही का, झूठ बोलत है का? अरे और का, तू बताओ तो यार, मरतंगा मरतंगा हउआ, तू 12,000 मांगत है, 12,000 मांगवा है। पूरा है क्या हमार मरतंगा? हमार मरतंगा उहे ठीक है, तोहरे यहाँ बहुत बाकी गई है, ठीक है? 6000 ले। नहीं, 6000 के ना पटे हमारे। 100 के नहीं ले, सही। अब कह देत ही 11.5 लाख जाए, ओसे ज्यादा कम ना करब बस। कैसे सोना चानी बेचत या? सोना चानी भवे या दिन रात हाथ गोड़ तोराई त अटक के मर गया था। ठीक है? देखा नहीं पूरा कौनी में जाता, आँख कौनी में जात या, के ओका खरीदे ना, हमसे ए ना खरीदे। मिले ना तो ओका खरीदे। अरे बहुत जने आई हैं, ठीक है? आवे दे, त्योहारवा देखा, इसे 10 जने आई हैं, आवत जात रही हैं। अच्छा, चला, ले ले, 7 के ले। ना है, 7 का ना पटे। कितने के देबू, सही से बता। अब सही सही बताई दी। चला, 10,000 के दई दे, 10,000 से एको रुपया कम ना, इधर ना उधर, ना तो है ना हमारे, बस। अब यही बात ना है, मर्जी हो ठीक है ना, बदलू जिन फिर। हाँ, ना बदलब, वो वापिस रास्ता ही से चला। सुबेरे अउबे, दुइ जने का लेके जाबे। हाँ। और गाड़ी वाड़ी लेके अउबे तो लेके जाउब, लेकिन बदलू जिन। आ कौन बदले क्या है हमें? हाँ, का नहीं तो और दो तीन ठीक है, का बदले? नहीं, नहीं तो खचुआ उचुआ पहुँच जाए, पता चला बदल गया तो। अच्छा, चीज हमार खचुआ के पहुँच जाए। अरे, बहुत जने रांड पड़ोसी मिल जाते। चला ठीक है, फिर आउ सुबेरे आए। ठीक है। ठीक है? ठीक। बदलू जिन। ठीक है। चला जात है। जा। खाए ले खाए कोई। नहीं कल तक और रहबे, नहीं चला जाबे लद के ना, खाओ भी ना तक जाबे। बड़ा गर्मी है यार। गर्मी तो है यार, देखा। जानवा सामान हमका लाद खरीदत थोड़ा ही पड़े। अरे छोड़े हुए धंधा या माँ तो काहे छोड़े हुए? जौन मिले हुए खरीदे हुए हम तू। यार ये पड़ौना खरीदे ही है। सही तो है। सही तो है यार, रेटवा बहुत ज्यादा दे दे, 10,000। लेकिन यार बहुत ज्यादा दे दे यार। 9,000 के पड़ौने यार, तू 10,000 चढ़ाई के आई गया है। जाए, जाए, कौनो बात नहीं। अच्छा, तबे था ये यार, तू 10,000 चढ़ाइन के आया, नहीं तो अबे तक का चढ़ौते ना 10,000 एका। कौनो देख के होते। देखातो ना आया है यार, कैसे के का बोलवाए का, ये कहाँ है? हाँ? का हो? फिर आ गया का यार तू? हाँ? यार भाई देखा, नौटंकी जिन करा, हमका एक चीज बतावा। हाँ। उनके तो पड़ौना, उनके तो बोला देते हैं। कितने के लहाया, एका बतावा? यार, तै दिन बहुत महंगा, मेरा लिए थोड़ा नीक रही, हम सोचे सारे। तब हो कितने के लहाया, बताओ दे कुछ। 10,000। का यार, तू 10,000 का और का यार? 14-15,000 के माल जा सारे चिकवा। अरे यार, एमे का निखरबे करे, कितना गोस है, बता जा हमका। चंडाल सारे सज के आए यहाँ पड़वा खरीदे। यार बाबू, आ तो झगड़ा का जिन यार, करा जा। चोर अरे चंडाल का लागत बताई, है ऐसे यार। मेहरारू बाटिन जौन बेचे वाली नहीं तो भाई तो तू ही थबड़ा मारी सारे। आया 10-15,000 के माल तू सारे 10,000। जिन करे ना। अरे सीधा रहा साले। मारा बांध के ही जान ले। के दग जा गया। अरे तो बोलाई। हाँ, बोलाओ। चोर लगा। आया सार चोर बोलाओ। उनका बोलाए के लावा। हाँ, बोलाए के लावा। आवा, पड़वा खरीदे, कौनो खैरात में थोड़ो लग जाता ही हो। बुलाओ जल्दी, बुलाओ। अरे नौटंकी करे ये आए सारे हैं, कहीं पैसा कहाँ से कौनो आई चोरी हैं? खरीदे ही। सालिन का बतावा ले। नौटंकी करे यहाँ। आए पैसा देब, कौनो फ्री में लई जात है का? सही ऐसा है। रोगहा फोगहा देखत आ, सारे का हाथ साथ घुटुरी है। मार के नहीं जुआ पड़ गया, देखत बा चुचुक के रहता हो गया है। का बा, तू हमारे पड़ौना के मार बुराई करता हा? बुराई अरे का बुराई ना करत है भौजाई, दरअसल में हम एक जने अरे ई सार आई देखे, ई तो सार हमका मारे लागे, खोले जात रहा पगा सार। चुप रहा भाई, नौटंकी जिन करा, हम अरे यार, हम सब मोल करे आए हैं अरे यार। ना टेटात है सार, बतावा। यार, टेटावा यार। हम जब तू आए रहे ले, तो एकरे लगा का जरूरत रही, तो का घरे में नहीं अरे, आवत, एक आदमी आउ लिया के यार, हम कहे एका दिखाई दी भाई, दुइ जने मिल के खरीदी, इतना महंगा। घरे गार्जियन के पता ही ना रहा, तू आया देखावे, ऐसे लेके खोल के रोडे रोडे चला जाए। जैसे हम बोले, हमका टेकाई के सार, ये सार, ये जो ना। काका यार, देखा, ये उल्टा सीधा उल्टा नहीं, लेकिन तोड़ फाड़ मारे, सारे कोई निकल जाए। करे आप दिमाग ना खराब करे ना तो। तोड़ सारे बता देता ही घर के मारे सारे का। यार, काय गरमा अरे, गरमा ना भाई। हमका व्यापारी समझता का? झापे मारा, 3 दिन सो गया लगातार। जिन करे ना, नहीं ना बता दे, चाय पाउडर, चाय पी ले। हाँ यार, देखा था, इनका चेहरा देखा, चोनिया ये। भौजाई, काल कह रहा हूँ, तू भी बदलब ना, हम वही के उ दिन बनवा भाई, बता दे। ऐसा है, बयाना ना दे के करे, ठीक है? बयाना दिन रात तब ओके ना मनई करत। अरे। तू हमरे घर के मनई लड़त ह, तोहर पड़वा ना तो तोका पूछियो ना देबो के। हम कहते मोहे कुछ कीमत होत है, बयाना कीमत होत है? नाही तो रहे दे। तू हमरे घर के मनई टेकाबे मारे दौड़बे तोका हम देब पड़वा? हम मार जौने रास्ता से आया, वही रास्ता से लौट जा। अरे तो मारत नहीं यार, साला नहीं सब पकड़ता है यार, झूठ बोलता है। ये जो ना हाँ, झूठ बोलता है। ये नहीं लाठी उठाई ले। लाठी का उठा, हमार पड़वा हम लेके वहीं रहे यार, पैसा देते ना उनका। झगड़ा ना खरीदे आए ही यार भैया, काल बात पहली बात तो 10,000 के बिकबे न करी। अरे तो आज चीज आज दिन बेचा, लेकिन आज जो ने गरमान मिले तो का हम अरे जान कर। ज्यादा बोल मत, ज्यादा बोल मत। ए, ए, छोटू आ, ए, क्या हुआ यार? ए, ए, झगड़ा जी, छोड़ा ना तो भाई, खाई दे बेटा। झगड़ा जी करा। ना करे यहाँ। ए, हम खोपड़ाई, ओटा अरे, तो है। आवा। भाग बे, भाग। भागा। भाग, अरे। पागल सारे, चोर सारे ना आए हैं, ये डकैती करे। अरे करे, आ, देखा है ना पर, अगर ना देखा सारे, ना गोड़ हाथ थोड़ा सा मारो, निकुल जाबे सारे, भाग गया से। चला, आप दोबारा जो ना आई। आवा दोबारा साले, ये गाँव दिखाए पर मार, मार सारे का। इतना मारे सारे का यार, आप बताओ, गए आए है पड़वा सार खरीदत, ये फौजदारी करे आया, बैठ गया ये साला। चला गया, नहीं का हाथ गोड़ तोड़ के आज हम सब काका मार के बहिया दी साले। भले करे भगा जा। एक गाँव में दिखाई पड़े सार, ये इलाका में भाई, इतना मारत सारे का कि जोन करीबा रहा सार, लहंगवा पहिरे रहा, ऊ सार टूट के तब इन्हें कहा था, चलो चुराए ले चली। जोन एक की गोरकुआ रहा, वो सार कम। इन्हन दोनों पाँव न जोन मार मारत सारे हाँ, का। पकड़ रहा था, मार पूरा कुकुर है सारे ना, आप पड़वा खरीदे। पेटे में टका एको नहीं। हाँ। हम उहे कहावत कहा है, घरे में दाना नहीं, अम्मा भुजावे गया। बिल्कुल सही है। चला, आओ चला, आओ चला। हम दोबारा